ई का रे, तू रे पैदर है जाती हो? अरे नाही अम्मा, काहे पैदर जाबा, ललकी भवा टेम्पू ला है। हमही कहन ना अम्मा कि चलो खेतवा में तीनों बूढ़ा मिल मिलाए आवा जाए, तब चला जाए। अरे घरा नाई जानी थे कि जाती हो बियाहे अम्मा, चली आई इतने दूर तक साड़ी गन्हवावे। हे लेकिन नजर न लागे हो, पतोहिए बड़ी सुंदर लागत ही तीनों। उहे हमहू कहे जात रहन। हाँ तो वही कोयली मोयली छोड़े हमरे खानदान में केहू मध्यम ना आया है आज तक कुल। अरे अम्मा ऐसा ना कहो दादा, अब कोयली होती तो जुरते चिटिक के लड़ती। अच्छा जाओ, जाओ तोरे जाओ, अब पहुँच के फोन फान लगाए दे। और सुनो, ओका पछुअहिया का और दक्षिणहिया के जेठनिया का ना बोलाए वोलाए बियाह के दिने। तब की कोयली बड़ा करकच कइ दे रही, हमरे तीनों बुढ़ियन का नरक होई गरा रे, हम बना खवाए रहन ओका। नाही अम्मा, देखो हमरे बहिन का बियाह रहा तो हम सबका लइ गए रहन, तो ललकी कहती बाय कि हमहू जिज्जी सबका लइ जाब। तब और का अम्मा, सबके शौक होत है, सब रहन दी हैं, आधा मनई के लइ जइहें, आधे ना, यही घर ही मछिन गाँव में। तब तोरे ऐसन करू कि जैसे एकरे मोटकी के बहिनिया का बियाहवा रहा खेलैया का, तो तोरे टाइम टाइम से जाती रहियो, टाइम टाइम से यहूँ आई जाती रहियो, वैसे ही एकरे ललकियों के बहिनिया मा करो तोरे। अब की एकदम मह से घरा ना छोड़ो। अरे चूल्हिया पर जाए, ओकरे बाद मलौआ उआ भूजी जाए, बियाहवा हुए, पहुँचा करो, आवा करो, जावा करो। आय अम्मा, ई कुल ढंग नाई नीक हो कि जाई थे बियाहे मा तो अपन रुकी के 10 रोज, 15 रोज बियाह गौन निपकाए देक चाहिए। अब तू ऐसन ऐसन रिकित निकारत हो कि जाई अवाई, जाई अवाई। दुनिया भर तेलवा खर्च हो हमरे लोग के भाई लोग का। अरे हम दई देबै तेले का दाम, तोहरे नाई रहती हो तो घरा के दम्मा से बिलाई जात है। का दतिलू का ना तैयार कैली हो, उहे दू रोज बना खवाई दी हमरे लोग का। अबे अम्मा, ललकी कहती बाय कि हमहू लइ जाब सबका। अम्मा हो देखो, चूल्ह पर एक दिने खाली हमरे यहाँ तीन जनी जाइत है, बकर तो बाऊ बियाहे के दिने जइहें सब जनी, हम सबका लइ जाब। हाँ, यो अगर बीचे बीचे मा काम रही अम्मा, तो इलोरो बिलोरो भेज दिहो पहटू के, पहटू वाले बिलरउआ से अपन चली जाब, चली आइब। लेकिन तो बियाह के दिना तो रहा ही खाए। अच्छा जा, जा तोरे जा, दियारा होई, हम तेल सेल भराए दे पहटू मा, एक दुई चक्कर चली आए, चली जाए, निबही जाए बच्चा, ओकरे सौरी ओरी परैया कोयली के करकच वरकच ना होए। ठीक है अम्मा। और कैसे करे के चाहे, वहर का रसम निभाए दो तो के हरो चली आओ, हरो अब ऐसे हुआ था, गाड़ी घोड़ा इतना चले ला, कोनो कमी है? ठीक है अम्मा, तो कहित तो है कि दादा चली आवा कर मौका मौका पर, और का। अच्छा जाओ, जाओ, तोरे देर होई, जाओ। हई भुजवा चबा लियो अम्मा लोग, वही जरकिनिया में पानी ला, हई पी लियो, और सौकेरे चली जाए धान काटी काटी, बहुत रात वात का ना जाए, सांप वाप काट ले रही। हाँ, हाँ, जाओ तोरे सौकेरे चली जाब घरे। चलो जीजी, हाँ चलो। काव झांकत हे रे दखिनहिया निहुरी के? न जिनी कवन झकनी लाग पकड़ी निहुरी ही। अरे हमारे जीजी, हम यह देखित है कि दादा जे चूल्हिया नावत गई तकरे अतना तमीज नाई रहा कि जब बुनियाए लाग तो चूल्हिया तोप देती। छेदे छेद होइगा अंदरवा हो, देखो दादा। अरे बियाहे के चूल्ही में छेद होई जा तो अशुभ हुआ। उहे कुल हमार लिखला है, बताओ, हमरे बियाहे के चूल्ह परा तो ओका के जनी तोपबे नाई करी, बुनियान तो बौछारी से छेदे छेद होइगा अंदर। आ जाओ दादा, निहाय तो मने हाँ, गीले गील अंदरवा नमी है। ये भौजी, तू सुतारे पल्ली लेकर तोप दिहो तो? हाँ, हाँ बहिनी, वह तो हम सोची थे कि केहू के बलवल पर नाई रहे के चाही, अपने तोप दिए हुए तो अस्किताए गयन, तो का करे आज भिजबे करत। नाई, नाई, भिए लियो, भिए लियो, जितना भिए पाओ, फोर दियो। हे जीजी, काहे इतना गभुआती बा गोरहर की हमरे? अब बहिनी, हमहू नाई जान पाइत हो, अभिनवे से ती ऐसे मुँह भुकनाए ही। बड़की जिज्जी, हमार मुँह ऐसा है, हम भुकना उकनाए नाई है, का करे भुकना? अरे गोरहर को बहिनी छिपावत ही। इनके हस्बैंड का फोन आए रहा, तो कहत ही कि लाल रंग के शेरवानी में आयो, तो वह कहीं नाई, हम कत्था रंग के शेरवानी में आइब। तो दोनों परानी में बाझी के बियाह से पहले में फोन में होई गए एक झपट्टा, तब से मुँह भुकनाए ही। हे जीजी, अरे दादा, हम दहिना हथवा लगाए है, जैसे छोड़ा बब्बा तैसे चूल्हिया बाहर आइ जाई। अब आउ चूल्ह उल्ह बियाह के बहराए के नाई चाही, कह दाई कहीं न छेद हुआ न बहराए, अशुभ हुआ दादा। आय रे दादा, ये ऐसे हथवा लगाए रहो टेढ़े रे दखिनहिया। हे लाला काका भौजाई, तू उठ के एक ठो ईंटा लाओ लगाओ, चूल्ह सही बात है, नाई गिरक चाही। हाँ, कान कैसन है का खुशकही मेहरारू ही कुल। सहुरवा नाई है के मेहररुअन के कि तोप ताप दिए होती या ईंटा लगाए दिए होती। लेकिन एक चीज देखे न है के मेहरारून के कि जब डब्बवा के मिठाइया नाई देत रहन सबका हो दखिनहा भौजी, सुनत हियो? हाँ, हाँ, सुनित है, बोला जाए। जब हमसे कहियो है कि हमरे गाँव मा चूल्ह परे के बाद सबके मुँह मीठ कइ जात है, तो पाना डब्बा मिठाई है, कुल मेहरारून के आगे डब्बा करत जाए, वो अपन मिठाई निकाल ली है। तो बहिनी, यह गाँव के मेहरारून के आगे जकरे जकरे आगे डब्बा करत गयन, एत्ते खाली एक एक फीस निकारी। और दादा, एक ठो हमरे लोग का घरवा पूछो चाहे ललकी दखिनहिया से, एतनी दलिद्दरिन वह गाँव मेहरारू हई कि कामे काजे अगर एक डब्बा मिठाई आगे ऐसे हिरकाई दियो तो दुई दुई जोड़ा निकारेली दलिद्दरिनियो लोग। नाहीं तो यह कुलमा यह गाँव मेहरारू बड़ी बड़ मनई ही। अगर डब्बा क मिठाई कोनो कामे काजे शुभ शुभैती, शादी भय, बियाह भय या बारात विदा होइ गए, तो आगे जो तो डब्बा क मिठाई करबू कि पानी पिए, तो वही एक्के पीस उठइहैं। अरे दादा, हमरे यहाँ एक दलिद्दरिनिये सोचली केतना उठाई ली, तमीजे नाहीं है वहाँ के मेहरारून का। ए गोरहरकी, हम परस लिहे ठाड़ आई तैयार होई के, और चलबे नाहीं मेहनिया लगवावे। तो तुहें का देखात है, हम नाहीं तैयार है, काहे नाहीं चलब? 4-5 दिन के अगवे मेहनी लगवाए जात है, तब उ धीरे धीरे चढ़ा करी। बम्बई वाला मेहनी हुआ, 8 दिन पर जौने दिन बियाह रही वही दिन खूब बढ़िया चढ़ जाई। यकायक चीज सुनो दादा, पहिलवा मेहनी लगवाए लियो और धीरे धीरे चढ़ी। हे जीजी बाऊ, ईंटा लाओ, हमार करिया पिराए लाग। हाँ, सब है बतुआए मस्त होई गए। बजरिया तो हमहू चलित चलित। आ तहार निहुरे निहुरे करिया पिराए लागी का तू बजरिया जाबू? ए दादा, गोरहरको बहिनी हँसी त। काव हँसी, काव ना हँसी, बड़की दीदी दिमाग खराब है हमार। हे जीजी, हमें तो लागत है कि जौने लड़कवा से बियाह तय भा ललकी का है, वो ललकी के मन का नाई है। काहे से कि तब से मुँह भुकना है जब से बियाह तय भा। किया जाने दादा, जुग जमाना बड़ा रद्दी है, कहूँ और पसंद किहे रही हो ना बताए पाए हो माई दादा। हाँ जीजी, बात कुछ ऐसे देखात है। बाकर तो जीजी, हमेरवा हमन आए रहन दादा, जहाँ माई दादा करे खुशी मना गया गायन, अब कैसे हीरो या समय मिला है नहीं जीजी। हाँ, तो तोर जोड़ी तो अपन जतना बिबर सहज सब जने देख के बखाना ला। कवन बात कही फुसुर फुसुर हुआ था? ये दादा, जवन मेर भवैया चढ़ाए ते गभुआत है ना, गोरहरकी, ई कुल नीक आदत नाई होए, कुल से यह देखात है कि तोरे मन का लड़कवा है ये नाई है। तो जतो हरामजदिनियो कहूँ हेरे हो तो अभी शौकिया रहा को हो जीजी। अब भागो दादा, करिया ललकी त बौरानी है, मने अब शौकिया रहा रे, चूल्हे परी गए बियाह के दिन धय उठा मेहनी लागे जात है, उ कहत आर्लर पार्लर मा लगवाई, घरहूँ नाई। तो दादा कुलवर ढिंढोरा पीट उठा, अरड कारड बट के दुल्हा बदलवावत ही कुतु खाड़े खाड़े। अरे बड़की दीदी, दाल मा कुछ ऐसे देखात है करिया करिया। तब गोरहर गोरहर देखा का? हम तो बहिनी जौन ड्यूटी मिला है कि हम मुँहे नाई देख पाई थे गोरहर काका काहे रिसियानी है। हमार मुँहे ऐसे हम शुरू जिद्दी रहन। काहे ललका दीदी नाई जानत ही केतना लड़ा करत रहन? अरे तो बहिनी बियाह हुआ था तो खुश रहो दादा, हमरे तो खिलैया जवन खिली खिली रही, एतना खुश रही, पूछो चाहे ललकी दखिनहिया गए रही है ना हमरे नैहरे, जैसे हम ललकी नैहरे आ हई। तब और का, जात के लउआ भूज जात रहा तवन पूरी रतिया बैठ के हंसत रही। हंसे दियो, हम्मा बड़ा झटुअर टाइप का मर्द मिलत है, अपने आप का बड़ा हीरो बनत है, एतना एक्शन देखावत है, हमसे ऐंठत है, कहत है हम बड़ा प्रॉपर्टी वाला है। यो मोरी मोइया, एतना भौकाल, बड़ा पाव पर्टी वाला है तो जाए कहूँ पाव पर्टी वाले से करा। तब से तो हमार दिमाग खराब है, घमंडिया टाइप का है लड़कवा। तब दादा जब देखैया वखैया हुआ तरह तब बहिनी नाय परखे रह्यो। कुछ नाई देख देखैया भय दखिनहा दीदी, जैसे हमार फोटो गए तैसे उनके घर के मनई मेहरारू जतना रही सब पसंद कैलिहिन। तब की तो लड़का बड़े ऊंचे वहदा पढ़त हुआ तब एतना घमंड देखावत है। वो बीए करत है और हम इंटर पास है, एतने फर्क है। अदा अदा, तब कवन डर है, मारो लाते छटक जाए बराते। अच्छा सुनो गोरहरका, बाप महतारी के सामने मुँह ना भुकनाए रहो, ना टेढ़ बोलो, बताए दी थन के लोग का करेजा फाटी जाई। कोहो जीजी। हाँ दादा, होई सकत है गुस्सैलहा हुआ लड़कवा, और खनमा गुस्सा, खनमा प्यार मोहब्बत, बहुत मेरा ऐसा मनई हुआ था। देखो जिनको एक बप्पा हमें मिला है, तनिक घरी में खौरियाए लगी है, और दादा तनिक घरी में जौन प्यार मोहब्बत से बोली है। वैसे हमहू के देखात है आदमी कई उमेर हुआ था। आ जीजी, केहू केहू के जोड़ी ऐसन लाग जात है ना कि जस पशु तस बन्हना। उहे तो हमहू सोच सोच मरित है कि जैसे हम टेढ़ रहन वैसे उन्हू टेढ़े मिलत हैं। और सोचत रहन हम एतना टेढ़ हई तो हमें मर्द सोझ मिले कि जोने हमहू नीक से उनसे बोली। अब जो हम एतना टेढ़ बोली थे तो एतना टेढ़ बोलत हैं। अब बहिनी जहाँ लिखा रहा तहाँ हुआ है। अब वन्हे तू आपन नसीब जान के चुपाई मारे रहो कि वन्ही लिखा है। ये हम नाई समझ पाई थी, ये अनपढ़वे मनइये, यह कहाँ वनही लिखा है, वनही लिखा है। ये लिखा उखा किया रहा था, कौने किताबी पन्ना में लिखा रहा था कि तू वनही मर्द मिली है? चार अक्षर तोहरे लोग पढ़े होती तो ई नाई कहती, बहिनी वनही नसीबों में लिखा है। तो लिखल का पोथिया कहाँ है, जाई देख ली। सही बहुत गुस्सैली बहिनी। हिया जा ईंटा लाओ, केउ बाऊ ना, हम अब्बा छोड़ देब चूल्हिया। छोड़ दियो दखिनहा दीदी, बाहर आ जाए। ई कुल कवन रसम हो, चूल्ह उल्ह डारो। अब बहिनी पढ़े लिखे हियो दादा, तोहरे दिमागे मा ना ई कुल नीक लागी, का हुआ था का नाई। चले खो चलो, हम परस लिए तैयार होई के ठाढ़ी बाटी, और नाई कहो जाई कपड़ा लत्ता निकार दी, ना जाई कहूँ। काहे कपड़वा लत्तवा निकाल के नंगे रहबू? कसकाती कहो तो कपड़वा लत्तवा निकाल दी। हमहू चलब हो ललका जीजी। हे भाई जाई हम एक ठो ईंटवा लइ आई, बेचारो सही कब से थामे ही। ए हाँ हो, जाओ अच्छा लपक एक ठो लइ आओ, लगाइ दे दादा, हमरे दखिनहिया काज करिहइयो पिराई। आ जीजी सरवाई भौजाई से। सार देबे तो का भाई। चलो ललका दीदी, दखिनहो दीदी जा कहत ही तो लइ लियो। हाँ भाई हमहू चलब। ई एक दाई दीदी, एक दाई ललका, तो कितो ललका कहो, कितो दीदिये कहो। आ जाओ जीजी, उ हमें ललका ललका जिंदगी भर कहत चली आ, जब हमार बियाह भा तब से शुरू करे रही दीदी कहक, और तोने पर अभी शाम तुल दीदी नाय कहते, अगवा ललका दीदी लगावेली। अच्छा तो का भय, चाहे दीदी कही चाहे ललका दीदी कही तो है दीदी। अच्छा जाओ जाओ, नाई दियर होई दादा, यहनी मेहनी लगवाए आओ, और एक ठू ले आओ पल्लियो, तोप दियो हो ललका के भौजाई जब ईंटवा लायो हथों। हाँ हाँ, पल्ली ईंटा दोनों लाइब। लागत है बहिनी के बियहवा भद्दरब लिखा पनियो बरसी। हाँ मनाओ, कराही में खाए रही, अब तो बरसबे करी। कुल कह डेरा गोरार को बहिनी का। हाँ और काव कही, चलो ललका दीदी, चलो हो दखिनहा दीदी उठो। जाई दादा, हमहू उठी लाई, बेचारो करिहाँ पिराए लाग होई। हाँ दादा, जा इनके लोग बजारे, हमरे लोग चलो हर के देखो कुल।